दादा रे दादा, हम सुनेन हा कि बिटिये के रहे पर नाम रोशन होती है, बिटिये के रहे पर जग मा नाम होती है, लेकिन नहीं, पतोह अगर लायकदार मिल जाती है तो उनहू के रहे मा पूरी जग मा, पूरी जग मा नाम रोशन होइ जाती है। वह देखो, हमार छोटकी पतोह, छोटकी पतोह जब से आर्मी मा भर्ती बनी है, तब ले हम देखो चार हाथ घरो बनवा लिहन है, 4 बीघा जरो जमीन खरीद लिहन है। आय, जवन नाई रहा तवन हम पुरवत जाइत हाँ। बड़की पतोह तो कौनो लायक के नाई है। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। हाँ सासू अम्मा, का हुआ? अरे हम जान गएन हा, हमका पता चल गई रहा कि तोहरे भूख लागी गई है, यही के लेखा हम बोले नाई है। चुप्पे थरिया मा निकाल के और लइके हुआँ से भागेन है सरपटाई। ए नाही दुलहिन, नाही दुलहिन, ऐसन कौनो बात नाई है। भूखिया के टाइम तो होइ गवा है अबे, लेकिन बतिया ई है काव, ई काव है ना बच्चा, कि जाओ तनी बढ़िया बढ़िया खाना बनाए डारो, बढ़िया खाना बनायो दुनों जनी मिलके। जवन हमार छोटकी पतोह नाई है, तोहार देवरनिया, तोहार देवरनिया जवन है, सुनेन है कि ओका फौजिया पर छुट्टी होइ गा है, तो उ 4 दिन खातिर घर में आवत है। हाँ, तो बढ़िया बढ़िया खाना बनाए कर बच्चा रख लियाओ। हाँ? का कहत ही अम्मा जी, का कहत ही? छोटकी देवरनिया हमार घर का आवती है? हाँ? कैसन छुट्टी, कैसन छुट्टी? कौनो होली दिवाली नाई परी है, तो आखिर केकरा मा छुट्टिया मार दिहे है? हाँ? कौन ऐसन गवर्नमेंट है जवन देखो घर के पूरा अपन ड्यूटी जवन दियत है, पूरा ड्यूटी निभावे के पड़त है, और कैसे छुट्टी मार दिहे है? का जाने कैसे छुट्टी मार दिहे है दुलहिन, का जाने कैसे छुट्टी मार दिहे है। तब नाई है, जाओ तू जल्दी, अम्मा जल्दी खाना बनाए डारो, देर ना कराओ अब, समझियो? ए अम्मा, हम तब ले चुल्हिया के जलावे के उजवास मारी थन, और नाई है चली जाओ चौराहवा पे, चौराहवा पे है कि 1 किलो, 1 किलो पनीर ले आओ, पनीर और मटर, और आलू पनीर मटर के तरकारी बनाई दे, और पूड़ी बनाई दी, सुहेरी, सुहेरी का कहती दादा, हमरी तो नउवे नहीं आवती है, सुहारी, समझियो? तो नाई है जाओ, चली जाओ, लिहे आवो, अब बनाई दिए, अपन खाई ले, ओकरे बहुत पसंद मा आवती है, बहुत ही आवत है। ओकरे माई से हम एक बारी मा बात किहेन हा। कर धनिया ना हो, कर धनिया ना, कर धनिया ना हो, कर धनिया ना, सैया टूट गइल कमर, कर धनिया ना, सैया टूट गइल कमर, कर धनिया ना, कर धनिया ना हो, कर धनिया ना, कर धनिया ना हो, कर धनिया ना, सैया टूट गइल कमर, कर धनिया ना, सैया टूट गइल कमर, कर धनिया ना। राजा टूट गइल कमर, कर धनिया ना, पिया टूट गइल कमर, कर धनिया ना। आज का बात रही, आज जब हमार माई हमका पढ़ाए होतिन, तब ऐसा हमहू ड्यूटी करित। ई घर के चूल्ही चौका मा नाही बाझित कि घर के चूल्ही चौका मा बाझ जाई। यह देखो, ना पढ़ाई के यह नतीजा होती है कि घर के चूल्ही चौका करो, गोबर कंडा करो, यह दिन के काम हुए, और कौनो काम नाई है। और वहीं ठौरवाई देखो, ठौरवाई देखो, छोटकी देवरनिया, छोटकी देवरनिया फौजी मा भर्ती होइ गई ही। अब जब वो आवत ही, त मारे खुशी मा एकदम से फूले नाई समाती हैं बूढ़ा, फूले नाई समाते हैं। ऐसन बिटिया के पढ़ाई मा का खुशी भय हई हैं, जतना आज छोटकी देवरानी आवत ही नहीं, उनके कामयाबी पे खुशी भई हैं, उतना बिटिया के पढ़ाई पे खुशी नाई भई हैं। देखो चाहे, देखो कैसन मोछिया उछिया सब टन्नाए ही। जाई दादा, कहत रही कि ना, इहे चौराहवा पह की तनी पनीरा लाई दिया, पनीरा, हैं? त हमार पतोहिया इतना दिन बाद ले आवत है, तो बताओ मने हम पनीरा ना लाई के देई? त हमरे इतना मूर्ख क्या होई, आखिर वही केर कमैया से घरा त चमकत है, वही केर कमैया त हमरे ही पचन गुटकी तहन, हैं? केहू दूसरवा दियत है, त ओकरे अइबो मा तनी नीमन खाना बनवाई देई चिक्कन, कि वह खाई लिया, ओकर जीव जुड़ाई जाए। लेकिन आज त दिन अतवार परि गवा, हथवा मा पैसवा नाई कि हथवा मा कैश कुछ पैसा होए, बैंकवा पा जाए के परी, तब बैंकवा प त वैसे गूगलवा जौन कहते गूगलवा, वैसे त निकरते ही नहीं है, काहे कि हमार आधारवा लिंक करवावे नहीं है, हमरे पास मोबाइलवा ही नहीं है। तो बताओ आखिर हम पतोहिया से कैसे कही कि नहीं है कुछ पैसा हमरी हथवा मा डार दे, आय बताओ हमें। खैर छोड़ो, चली तहन वह जवन स्टोर दुकनिया वाला है नाई, स्टोर दुकनिया वाले भैया से कहि देइत हाँ कि हमार पतोह आवत ही, आ जेतना तोहार पैसा बनी, हम पाई पाई, दाना दाना भुगतान कइ देबै, समझ्यो? आ हमें 1 किलो पनीर या मटर दइ दियो, नाप जोख के। आइल महंगाई कर जमाना, बलमा तनी जम के कमाना। आइल महंगाई कर जमाना, बलमा तनी जम के कमाना। आइल महंगाई कर जमाना, बलमा तनी जम के कमाना। जम के कमाना जी, जम के कमाना, जम के कमाना जी, जम के कमाना। आइल महंगाई कर जमाना, बलमा तनी जम के कमाना। हाँ, हाँ, अम्मा जी सही कहत हियो, सही कहत हियो दादा, तुहार बतिया राइट राइट सही है। नैहर में नाही ठिकाना, नैहर में नाही ठिकाना, बलमा तनी जम के कमाना, जम के कमाना हो, जम के कमाना। आइल महंगाई कर जमाना, बलमा तनी जम के कमाना। ये दहिजरू पूत के बिटिया, एतना ठिठुअली लियाई मा आ गई ही, एतना ठिठुअली लियाई मा आ गई ही कि अब पूछो ना कुछ। देखा, थोरे केन पनीरवा रहा, थोरे केन रहा, अब कहे नह नाई है तनी जल्दी पुराइयो, लेकिन अबहीं ले देखइबे नहीं किहिन है। कौनो जल्दीबाजी के काम रहा तो देखाबे नहीं परी है कि कहूँ देखाई पर जाए। अरे बड़की जीजी, ई काव बनावत ही हो? बहुत बिजुआड़ महकत है। वहाँ चार गउँवा मा सुनाई परत है कि कुछ आज बड़की जीजी नीक निउर बनावत हिन। त काव बनावत ही दादा? ऊ काहे? ऊ काहे आखिर? हम तो तोहरे घर मा तलाशी लेवे नाई जाइत हन कि तोहरे घर मा तलाशी लेवे जाई। तू किया हो पूछे वाली? हैं? काहे खातिर पूछिउ है? माँगे त नाई आयु है? जा भाई जा, माँगे नाई आयु। आज के दिन त हम कौनो सामान तुहका दई नाई पाइब कि दई दिया भाई। अरे हमरी बड़की जीजी, हम तुहसे कब्बो कौनो सामान माँगे आयन है? अब वैसे लड़िकवा खातिर तनिक मनिक दाल घटी जाते है तो वह चाहे माँगे जासे चली आई, नहीं तो और कौनो सामान लेके गए नहीं है जो तू ऐसन रोहाई के धई दी है जैसे कटहा सियार। हाँ? हाँ, हाँ, तो चलो कौनो बात नाई है, आइए गई है तो बैठो, बैठो, कावन काम है, बैठो। बड़की जीजी, कमवा कुछुओ नाई रहा, कुछुओ नाई रहा कमवा। तोहारी जवन खइकवा बनाई नाई है, बहुत कस के महकत रहा, बहुत सुन्नर। त हम कहन कि नाई है तनी पता कइ लेई कि आखिर क्या ऐसन यवैया है जवन एतना कुल मसाला डार के बड़की जीजी आज तरकारी मा तड़का दियत हैं। हाँ? अरे दखिनहा बहिनी, उ काव बतिया है ना, उ काव बतिया है कि जवन हमार छोटकी देवरनिया जवन नाई ही, बूढ़ा के छोटकी पतोहिया, पूरी जगमा, पूरी जगमा नाम रोशन किहे है। तब यही के लेखा बूढ़ा कहिन है कि नाई है तनी बढ़िया खाना बनाई डारव, तो यह बैठ के बनावत रहन है। हाँ। उ काव दादा, कौने बाती पे छोटकी पतोहिया तो उनके जगमा नाम रोशन किहे है? सुने न है कि उनके पतोहिया छोटकी जवन है, वो एकदम से गंवारे अंगूठा टिया के है, तो आखिर कैसे नमवा रोशन कर दिहे है? अरे दखिनहा बहिनी, चोरी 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 बूढ़ा एतना पढ़ाई पढ़वाई दिहिन वका, एतना पढ़ाई पढ़वाई दिहिन कि उ आर्मी मा भर्ती होइ गई। ओकर हाइटिया रहा लंबा चौड़ा, वैसे देहिया मोटा तगड़ा रहा। त यही के लेखा ओकर आर्मी मा भर्ती होइ गा है देहिया। त छुट्टी पाइस है 4 दिन खातिर। त कहत है कि नाई है जाई तनी घर का घूम आई। त वह आवत ही। त बूढ़ा कहिन कि नाई है एतना दिन बाद ले आवत ही है, त कम से कम कुछ बढ़िया बनाई दियो पकवान। त यह बैठ के बनावत रहन है। बड़ी गर्मी लागत है दखिनहा बहिनी, बड़ी गर्मी लागत है। सोचे वाली बात है कि चोरी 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 बूढ़ा अपने पतोहे का पढ़ाई के फौज में भर्ती करवाए दिहिन, हैं? आर्मी वाला पुलिस बन गई। तौ मने और का, अब्बै आइ जाई, तब देखियो, पहिचाने मा नाहीं आई कि पहिचाने मा आइ जाई। तनी डर के रह्यो, बस में न आयु कि अगवहिया आइ कर खड़ी होइ जाई। यहीं तू बैठा रहा, अब्बै देखा आवत हई। का बताई बड़की जीजी, बैठे भर का तो टाइमवा नाई है। लड़िकवा के खटियावा पाके ले बहाय आयन है। कहन है कि नाहीं है जाई तनी देखिए कि आखिर का में बनावत ही, इतना ले दुरिया महकती है। तो वह भागेन है सरपट्टा, और कौनो बतिया नाई रहा ना बड़की जीजी। का नाई है आवत ही तो उन्हों से तनी भेटाई लेई, तब्बै फिर जाई। ए पतोहिया, बड़की पतोहिया रे, बड़की पतोहिया। हाँ, का हुआ अम्मा जी? का हुआ, लाई पनीरवा? नाही रे दुलहिनिया, पनीरवा नाई लायन है। देखेन यहाँ दुकनिया पर जो ठेलवा लगावत नाई है बुढ़वा, आ बहुत सुन्नर कटहर धरे रहा, तो कहन कि नाई है लाओ एक ठो मुड़वा पर लादे चली, तो यह कटहरवा लायन है। अब काट के एका तनी उसिन ढार, पनिया डार के, ओकरे बाद में एकर बरिया बनाई दे, आ हमहू खाई ली, हमार छोटकी पतोहिया खाई ले, आ तहू चार ठो खाई ले, सबके मना चटक होइ जाए। फीक फीक लागत है यह दिना मा। ई तो हमरी मन के बात कही वसा अम्मा जी, लेकिन का कही, गर्मी से हमार पूरा नटई फरा जाती है। अब हमरी बर्दाश्त नाई है। त या अम्मा, नाई है हले चूल्हिया किनरवा तुहीं बैठ जाओ, तबले हम जाई तनी आराम कई लियई। देखा बड़की पतोहा, देखा, ज्यादा हथला ना मारो, समझियो? ज्यादा हथला नाहीं मारे के चाही। आखिर जब तू घर के कारबार नाहीं करबू, तो चली हम तुहका बनाई के देई खाए का पानी, तब तू ली लेबो। आय, बताओ हमें, छोटकी पतोह तो अपन ड्यूटी करत है, चार पैसा दियत है, तब जाए के चार हाथ घर बनवाए पायन है। आय दुलहिन, अबहीं ले हमार घर नाहीं बना रहा, वह छपरी फरका रहा, लेकिन हमार पतोह जब से कमाए लागी है, तब से देखो चार हाथ घर बनवाए लिहन है, पिल्लर ढरवाए दिहन है, इतना कुल चैंपियन करवाए दिहन है कि कौनो बाती पे पानी बुनी आवे तो ई ना रहे कि हाँ फरकिया छावा है तो बैरिया मचल के उड़ी गवा है। तो जब ये घरा मा रही हैं तो इतना ले कमवा नाही करे जानत ही, आय? नाही करे जानत ही। हाँ बूढ़ा, इतना तो उचितवा होते है, इतना उचितवा है ये है उनका, उनका तो करही परिहार मान के रहे। यह हम धई दिए, चाहे बनावा और चाहे ना बनाओ, हमसे नाही मतलब है। हाँ, बहुत परेशान किहू है। देखियो, देखियो, एक बूंद तेल नाही है घर मा, कि एक बूंद तेल घर मा होय। कहन कि ए अम्मा नाई है, मुहरवा पर बैठा है यो, तो एक मुठा लहिया धोए के रही दुआरा पर डार दियो। आय, इतना ले नाही करे लायक ही, कुल हमर ही नामे से लिखा है। बताओ दखिनहा दुलहिन, बताओ, आखिर हम जब बोल दिए तो पतोहिया बहुत टेढ़ है, बहुत टेढ़ है। आ छोटकी पतोह लड़ भिड़ के बिगहा बेचाए के, ओकरे बाद में आज देखो आर्मी में भर्ती होइ गई है, तो ओकर नाम रोशन भयवा है। आ हमार नाव गंधान है कि दहिजरी पुतवा वाली खाए लेती, बैठी रहती ही, घर के एक तिरी नाई घुसकावत ही। यह कौनो उतीरा के काम होय? अरे जैसे छोटकी पतोह के नाम रोशन भवा है, वैसे हमरो नाम रोशन करवा दियो। ओकरी बाद में सीना चढ़ के तू काम लियो, हमें कौनो बाती पे दुख नाही होई। लेकिन नहीं, एक जागी नहीं दुई जागी करत हिन बूढ़ा, दुई जागी करत हिन। जाए रहा बड़की जीजी, का बूढ़ा के मुँहे लागत हो? हाँ, अगर मानी तहन कि तोहार छोटकी देवरनिया कमात ही, तो कमैया कहाँ देत ही? घरे में तो देत ही, बताओ हमें। हाँ दखिनहा बहिनी, घर ही मा दियत ही, यक्का पैसा न अपने लगा बचावत ही, कि यक्का पैसा अपने लगा बचाए लिए। कहत ही कि हमरे बैंक बैलेंस हइये नहीं है, तो हम कहाँ अपने लगा रखी? अरे लुटेरू ठगेरू लाग जाए तो नहीं ठीक परत है। यही के नाता झार के पूरा पैसा बूढ़ा के खाता में डार दियत ही, पूरा पैसा डार दियत ही। बूढ़ा के खतवा में डार देती तो तुहूँ नहीं फायदा होती है। अपन जब चाहती हो, जब लइके पासबुकिया जाती हो, बैंकवा बाकी निकाल के लावती हो, तुहूँ अलम में दलम में उड़ावती हो, बूढ़ा उड़ावत हिन, तो एमे कवन दिक्कत है? आय, कवन दिक्कत है? घर के अपन दुई मुर्गी के खाना नहीं बनाए पैबो, लड़ाई झगड़ा किहे कवन फायदा है? हऊ देखो के बहरवा आई गा, बलावत है लागत है। अरे दादा, लागत है कि हमार छोटकी आई गई, हमार छोटकी आई गई। अब चली दखिनहा बहिनी, चलो, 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 चलो देखी दादा। सुना बड़की पतोहा, ऐसन बढ़िया से हमरे छोटकी पतोहे के नजर उतारे हो कि केहू के नजर फिर लागे ना पावे, समझियो? इतना बढ़िया से टिक्का उक्का लगाए दिहो, लगाई के तो ओकरे बाद में फिर घर में लेके आई, नहीं तो ज्यादा इतनी दूर दिया से आई है सफर कई के, आ कहूँ नजर लाग जाए तो फिर दोबारा जाए के नसीबा नहीं होई कि दोबारा जाए के नसीबा होई जाए। अरे अम्मा, तू यतके बारी में बेफिकिर रहो, भला मने हम ऐसे अपने छोटकी का नजराए दिया भाई, कब्बो नहीं होई पाई। जब हमारे छोटकी देवरान पूरी गांव, पूरी टोला मोहल्ला में नाम रोशन किहिन है, तब्बे हमका इतना खुशी मिला है। आज देखो हमरे सामने आए कर खड़ी होई गई, ऐसन केहू सोचबे नहीं किहे रहा। ई तू कब आई हो? हाँ? कैसन मोटाई गयू दादा, जब से आर्मी में भर्ती भयू है, तब से देखबे मा नाही आयु है। देखा गमछा है, हमरी पतोहे के बारे में कुछ कहेउ ना, नहीं तो ठीके नहीं परी। मने देखा तो, देखा तो जैसे जान परत है कि कहाँ के सहिबिन, सहिबिन आई के खड़ी ही। बाप रे दादा, ऐसन हम सोचबे नहीं किहन नहा, लेकिन आज हमार पतोह हमार जीव एकदम गदगद कइ दिहे है। ए बड़की पतोह, बड़की पतोहिया, जा बाजारे से अपन आई है दान दक्षिणा बांटे खातिर और खरीद ला गरीब दुखियन का, समझी? देखत हियो, केतना ले चीज, केतना ले बिखा, केतना ले धन जायदाद उड़ावे के, दान में दिए के सोचे हैं। अब बड़की पतोहे के बारे में नहीं सोचे हैं तनिका कि बड़की पतोहे के बारे में केहू का भिखारी का भीख दे देई। हाँ अम्मा, हाँ, अबहिये हम जाइत हाँ, अबहिये जाइत हाँ हम स्टोर दुकानी पा, अब पूरी सामान खरीद के लाइत हम, आ लइके जाओ गरीबन में दान बांट दियाओ। अरे अम्मा जी, छोटकनी कहाँ गई ही? कहाँ गई ही छोटकनी? देखाई नहीं परती है, हैं? अरे उ भतरा काटी, भतरा काटी कचवाए दिहे है, दुलहिन कचवाए दिहे है। वही बगियावा में लिहे डंडा, आम झुअरत होई, और कहूँ नहीं जाई। वह तनी ढसरान है अमवा नहीं, तो वह अमवा के पीछा किहे है, और कहाँ जाई? अरे दादा, कौनो मर्दा लइके नहीं भाग जाते ही। अगर भाग जाते, तो कुल से बढ़िया मिल जात। कम से कम बपई एतना एतना ले बिगहा नहीं बेच कर बियाह करे के परत। लेकिन भगता नहीं, दिनौ रतिया वही बगियावा में बैठी रहत ही, दिनौ रतिया वही बगियावा में बैठी रहत ही छोटकी। हाँ, उ सब बात छोड़ो, खैर, ई बताओ कि काव खइका पानी में बना है? हमरे बहुत कस के भूख लाग है। आज 5 दिन होइ गवा, हम खइका नाही खायन है। त नाही खाए ही बहिनी, त चला हम बनायन है बहुत बढ़िया तोहरे मन पसंद के पकवान बनायन है, मन पसंद के पकवान बनायन है। चलो, चलो दादा, चलो, चलो, तू ही खातिन बनायन है स्पेशल मा। काहे नहीं, जब हमार छोटकी पतोह पूरी गांव, पूरी जवार में आपन नाम रोशन कइ दिहे है, त भला ओकरे लिए खइका पानी नहीं बढ़िया बनी? बहुते बढ़िया खइका पानी बनी।